भर ले बिटिया। अरे अब उनका लेटा है, रहा दिया, चला। धर साले, तू कहाँ गया है नापे? वही नाप देंगे। आग उठा के नाप दे। दे दे, दे दे। वो जौन कहा था कि 2000 भेजा, हम 100 रुपया भेज दे। अरे, जो दुआरे तो ब्रह्म फांसी लागी है, हियाँ कौन दुआरा हेरी, एक मेहरारू को खर्चा कराई 3 घंटा दी। रोक भैया, सांस को। ये भी उखड़ा। उल्टा ठिम भर ले। ये एक बोरिया भर ले नहीं तो। बताइए, निचवा करा सीधा रोड। मुड़ी वो नीचे रखा। मुड़ी एकदम नीचे रखो भाई। ना रखा। अरे। हाँ, सीधा करा। एकदम करवट हो, मुड़ी नीचे करा, हाँ। कल ये आ रहे 9 बजे रतिया के। ना, कहूँ की मारा था। वो नहीं देखा कहा था। ना, ये देखा कहा नौ ना देखा। सीधा हो। होइगा काम, बता है। क्या है? सीधा हुआ, सीधा हुआ, सीधा हुआ, सीधा हुआ। लाइट डालो। रुको सा। एक्के दाम बराबर आइगा। और का है? लगा था। हाँ। एक ये बॉडी के एक नट जौन है ढिलाइगा। हाँ। सब गड़बड़ा है। अच्छा। उ नट है, दे दिया गुड़ फोड़ दे। अरे भैया, ई का भा, कैसे ऐंठत गोइठत है? ये भैया, जौन है, 50 किलो बोरा उठाए रहे यार, नारा उखड़ के पेटवा का। अरे, तहार दशा बड़ी खराब यहाँ भैया। हाँ, सोचत ही जाई बैठवाए लिया यार, एकदम ऐसे टट्टिया लागे सवेरवा, ऐसे ऐंठे पेटवा ढोंढ़िया के लगा। ओकरी बाद जौन है जनाए परे अब तक होई गई तुरंत बिस्तरवा 5 बजे उठन भैया, भागन लइके लोटा वोटा लेबे ना आवेन, वैसे जहाँ लैटरिनिया भाली गए। अरे भाई, हमरे गाँव में भैया ना, वो नहीं झरबो करत हैं एक जने। चलता ही ऊंचवा बाय घरा। नदी के किनारवा ना। हाँ। चलता ही नहीं झराऊ भैया। चला, चला। बैठो आओ। अरे राम। अरे भाई, बड़ा लंबा है लेकिन तू। अरे यार, हमारा लंबा हुआ। एकदम सही फील होता है, एकदम मस्त लागत है भैया। बहुत सही पहुड़ा एक लागत है। मारे सटा सटता है। अरे पूरा एकदम खटखटाई गया ना रोए। और का, दुई बैठन वैठन ना है ना बिल्कुल। दुइयो मिनट ना लागिन, हम सब नारा सारा सब सटा सट मार मार के छोड़ दे हैं। और देखा तनिस इधरिया से एक दाँव पलटे, एक दाँव उधरिया से मार दे हैं सट सट, इनके सब दुख दूर। एकदम जान ला कि इसे अगर भैया चाचा ना होते तो हमार बहुत गत हो जात, हगत हगत दिमाग खराब हो जात। हाँ तो भैया, जो काम करना चाहिए सबर से करना चाहिए, थोड़ा बहुत कम कम करा लेकिन ढंग के करो। तुहूँ जल्दी जल्दी सोचे लावा। बोरा उठाए के धई दे रहे हैं, आलू 50 किलो रहा भैया, और नारे उखड़ी के सारा। लेकिन तोहरे अंदर कमजोरी आई गया है एक प्रकार के। देखा, एक एक मनई 50-50 किलो ऐसे लाद के उठा के फेंक देत अरे, हैं। 1 कुंटल उठा लेते। हाँ। तो भाई 1 कुंटल उठा देत रहे हम, लेकिन अब गड़बड़ाई गया, अब ना आदत है। 1 कुंटल? हाँ, 1 कुंटल उठा देत रहे। के भैया? दूध दे ले वाले हैं। तो यही बात पे भैया आपको मिलत ही नेक्स्ट वीडियो में, चलते ही मंजन वंजन करते ही, अब चली चाय वाय पी, हमरे इंडिया में फेमस यहाँ जौन। चलो, बाय बाय। चाय पिया।